इनसे ज्यादा हमार कैसे सेटिंग बा, है? हाँ। इनका ना हम लगन में जाते रहे खाना बनवाई, वही खाना बनाई, खाना बनाई। अब इनहू आपन ना हुई आए अपने दीदी की हैं। तो हमें का बतावत है? इनसे हमार धीरे धीरे सेटिंग होई है। खुरपा, ए खुरपा, आवा। का हवई हो? जानत हू? हाँ। हम जात ही लगन। केथक लगन? अरे जानत ना हो, खाना बनाई थे। अच्छा, खाना के लगन मिले बा? हाँ, जात ही लगने में। हाँ। अब बात सुना, आज पूरा दिन रात हुआँ ना मिठाई उठाई बनवाई के है। हाँ, हाँ। दिन रात हुआँ मिठाई बनाओ, फिर खाना बनवाई के बा, फिर ओकरे बाद ना फिर अगले दिन लगन है। तो अब ना 2-3 दिन आउब ना हम। 2-3 दिन बाद आउबे? हाँ, तो अपन जौन है ना, लड़के बच्चा लइके अच्छे से सो जाओ अंदर और ना सिटकिनी चढ़ाई लू। चला ठीक बा। हाँ, नाहीं तो कहा रात बिरात सियार उआर आवत है ना। नहीं, नहीं, हम सही से रही थे, तू आराम से जा बिना टेंशन के। हाँ, तू अपन एकदम बढ़िया से ना घर दुआर एकदम साफ सूफ के रहू और हम ना आई ना तो हिरासू जिन, टेंशन ना लेहू। हाँ, टेंशन ना ले, लेकिन समय से खाना वाना खाए जाए। हमार झोलो ले आवा तो। अच्छा, ठीक बा। झोलो लेके आवा हमार। तुरंत लेके आवा। मेहरारू हमार इतना पागल बा, एका जौन समझा दे, जौन पट्टी पढ़ाई दे ना, वही पट्टी पढ़ लेत है। अब एका का पता हम दूसरे लड़की से सेट के बाटी। अब जाब लड़की से अपन खूब बतिया, मजा मारब 3-4 दिन यहाँ बाहर, फर्स्ट क्लास होगल, होटले होटले में घूमब, और चारों ओर जाब बनारस और लखनऊ उखनऊ, खूब घुमाउब उमाउब ओका, ओकरे बाद फिर यहाँ से आ जाब। इनका तो बस पट्टी पढ़ाई दे, कुछ जाने न पाई। ला झोला। आई गयो? हाँ। कपड़ा उपड़ा मारे हिम बाने? हाँ, हिम बा, 2-3 दिन रहबा, हम कैसा करे भर देई। चला ठीक बा, अपन उ का बा, बड़का पलटवा पवनवा, ओकर काम बा। कहाँ अब जाई है रही ओका? अच्छा, रहे दे, हम दूसरे के ले लेब। हाँ, जहाँ जात है लगन में, ओकरे हियाँ खुदई होय। अब घरे से तू ढोई ढोई पलटा पवनो लग जाबा। नाहीं, वो असल बात मनइयो हमसे कह रहा ठेकेदारवा ना कि भैया ले आया। हाँ, तो कह दिए भुलाई गए। हाँ, अब जाई ने? हाँ, जा। तू अपन ख्याल रखू। हाँ, ध्यान से जाया। हम ध्यान से जाब, तू ना अपन लड़के बच्चा के समय से खाना पीना दे रहू। हाँ, ठीक बा, टेंशन मत ला, हाँ, और जैसे अगर ना आई ना, टेंशन ना लेहू। ठीक बाटे। जाई तब? हाँ, जा। जात ही। हाँ, जा। हाँ। चलो, ठीक है, जा। नदी गाड़ू हमें 1 घंटा से हियाँ बैठाए देहे बाटेन, अपना आवत नाहीं है, पता नहीं कहाँ रहि गया है। हमें कहेन कि आज रानी तोहे भगाए के ले चलब, तोसे बियाह कइ लेबई। पता नहीं अउबो करी कि नाहीं। हम यहाँ घासी में बैठी, कहूँ कीरा सीरा निकले, हमें जो नाहीं चाप देत, हम निपुर जाबी, तो का होए फिर? रह जही मुँह बाय के कटोरा से लखत। जल्दी आवा यार, 1 घंटा से ऊपर होई गवा, पता नहीं अइहीं कि नहीं। कहूँ मैं धोखा त ना दे दे, छोड़ छाड़ ना दे निबहुरा, हमरे डर लागत है। लेकिन ना तब हमें भरोसा है, अइहीं जरूर हो। हवा चलता। का रानी? आइ गए। नदी गाड़ू, तू तो मैं डेरा दे, हम सोचे सांप डंक मार देस। हम तोका सांप दिखात ही। और ई का ले बाटे तू? ई हमार कुल कपड़ा उपड़ा है, मेहररुआ अपने जानते हो बहाना बनाया है। काऊ बनाया? ओका हम कहना जाती खाना बनवाई। हाँ। हम कहे 3-4 दिन, एक आध हफ्ता ना हो, तो ये कपड़ा उपड़ा भर दे देसु। लेकिन ना, हमें कुछ डाउट होता। का डाउट हो बोला? हमार सहेली कहत रही ना कि बियाह बरा मनसेधू क ना कौनो भरोसा नाई होत। वो आज बियाह करे बाटेन, काल के का पता तुम्हें छोड़ दे, तब मजा मार के। नाही रानी, हम तोका बिल्कुल धोखा न देब, तोरे साथे ना हम पूरा सात जनम तक रहब। नाही, हम कैसे मानी? हमें ना ओकरे लिए प्रूफ चाही। अरे तोसी में इतना दिन से प्यार करत है, का हुए थे, तो कभी तक हमारे ऊपर भरोसा ना भे? और हम बताई, मैं प्रूफ काऊ चाही? हाँ। तू अपने मेहरारू के हमरे सामने डिवोर्स देबा, तब हम तोरे साथे रहब। तू रानी बिल्कुल टेंशन जिन ला, हम तोका आज अपने घरे ले चलब, और आज की आज अपने मेहरारू के हम तलाक दे देब। चला। हाँ, तलाक दे देब, टेंशन ना ला, लेकिन तू हमरे घरे रहबू। डन। हाँ, ठीक बा? ठीक। चली? हाँ, चला। लेकिन अबई कहाँ चलबा? अबई मंदिर में चलबा? जैसे तू कहा, अबे मंदिर खुले ना होए। तब कहाँ बियाह करबा? तो चला मेरे घरे डायरेक्ट। तोरे घरे डायरेक्ट है? हाँ, चला, जौनो देख लिए जाए। लेकिन तोहार मेहरारू वो अरे सुने। चला, तू बिना बियाह के रहा हमरे घरे। खड़ा हो। हाँ। सुनत ही तोहार मेहरारू बहुत डेंजर है, कहूँ हमें ढोकरा ओकरा दबाई के मार डाले तो हम का करबई? मेहरारू हमार तोका ना मारे, ओका हम मार देब, ठीक बा? तू हमरे घरे चला, हमरे घरे रहा, जब मौका मिले हम बियाह कर लेब तोसी। लेकिन तोहार मेहरारू त कहे, तू अपने मेहरारू से कहे होबा ना कि हम जाते हेलवाना करे, पूड़ी सूड़ी छाने, हाँ। तो कहे होत कैसे तुरंत ही राजा लौट आया। अरे तो हम बता देबे ना, हम इनसे बियाह कर लेके आए ही। हाँ, ठीक बा, वैसे तू देखा पाँचा पाँचा है और हम कितना स्लिम स्लिम ही। अरे वो सब छोड़ा, बाद में चला घरे चल जाए। चला, चला। हाँ, आवा। हाँ। आवा रानी। रानी आवा। बहुत गर्मी है, ऐसन करते ना, एक ही कोको कोला मंगाई देते हैं। तू टेंशन ना ला रानी, तू आवा रास्ता में तोका कुल पियाउब, चला। पहले दुकान त आवे देबू, दुकान मिले त पियाउब, आवा। ए, ए, रुको, रुको भैया, रुको। का बा रे? ई के आज ये का लिया आया है? अरे ससुर, हमार मेहरारू ऐसी, हम आज बियाह करवइया ही। आज बियाह करबा? करबै रे ससुर, अबे बाद में करब। खुरपा भौजी के छोड़ देब का? खुरपा भौजी तोरे जौन है, उनका तलाक दे देब। एस केस करबा यार तू? हम यार चाहे जौन करी, हमार मेहरारू, उनका चाहे छोड़ी चाहे पकड़ी, तू के यहाँ? अरे यार, अपना बुढ़ाई गया, अभी देखत है, इतने नौजवान है इन्हें। अरे ससुर बुढ़ाई गया ही, हमारे ससुर दाब देवे से मौत ही देबा। अगर ऐसे दाब देबे ना, छल्ल छल्ल। ठीक बुढ़ाई गया ही। ठीक बा। हाँ, और हमार रानी है, इनसे हम बियाह करब। हाँ। ओकरे बाद ना जौन खुरपान आए हैं, जौन पुरानी मेहरारू हमार बा, हाँ, हाँ, हाँ। उनका छोड़ देब। कब छोड़बा? चाहे जब छोड़ी ससुर, तोसे कौन मतलब? अरे मतलब कुछ। अपन जे काम कर, निकल। इनकर कहे के मतलब जब तू छोड़े थे, जब से पकड़ ले ना हो। हाँ। हाँ। तू यहाँ आवा, क्या चला? जा अपन काम कर, निकल। जा, जा, जा। हमारे ही कमोई बे। रानी आवा। रानी आवा। हाँ, चला। रानी आवा। सरवा इतना बढ़िया माल लग जात बा। अब बुढ़ाई गए, एकर दिमकवो उमकवो काम करत है कि नहीं? अब तो हमरे दिमाग में एक आइडिया I बा। अब एकरे घरे के आगे पीछे कम से कम दिन भरे में 20 राउंड मारे के पड़े। अब ओका पटाओ, बिना पटाए हमरे सुकून ना, चाहे जौन होइ जाए। अब जाए ससुरे, पटाई ने बताई ही। आवा रानी, आवा रानी, आवा, बैठे, बैठे, हमारे घर ही है। हाँ, बैठे। का भा? हाँ, रानी, उठा। हे रानी, उठा। का भा? चक्कर आवे लागल हमरे। अरे, हमार घर देख चक्कर आवत बा? नहीं। देखा, अपने दुआरे हम एक पेड़ लगाए ही ने, हाँ। एमन से ना पक्का आम गिरे कोपर। हाँ। और बात सुना, रात होती में ऐसे ना, जब मुँह बाहर रहबो ना, हाँ। तो हम गिर जाबे ना, ये अबे थोड़ी गिरे पक्का। अच्छा। अबे कच्चा बा, अबे पानी बरसे तब आम पाके, ठीक बा। ओकरे बाद तब तोहरे मुँह में गिरे। ऐसे राती में बुने, ऐसे मुँह बाहर खड़ी हो पेड़ के तरे, ओकरे बाद गिर जाए। जीभ का लुपुर लुपुर करत हो बहने, एकदम जान पड़त बा जैसे ऐसे चाटत हो। नदी गाड़ू तो बहने, ई कुल का बताओ, त मुँह में पानी भरी आवत है कि नहीं? हाँ, तो बता देता ही। अब बोला फिर मेहरारू के। बोलावा। खुरपहा, ए खुरपहा, खुरपहा हो, अउबू, अब। आ गया तू? हाँ। ई के है? ई हमार ना मेहरारू हइन। के है? हमार मेहरारू। त हम के अही? तू हमार ना पुरानी मेहरारू। त ऐसे का बा, तो उनसे जौन है, तू उनका लिया के आई है, पकड़े हैं चपक के, हे छोड़ा हो। काहे छोड़ी, हमार मनसेधू ना, हमार बियाह भवा बा इनकरे साथ ये, बियाह साथ फेरा ले है। बियाह देखा ना। तू बियाह कर लिहन पहले बात सुना, जब इनसे रात में मिले जाई ने, हाँ। तो चुप्पे चुप्पे एक दिन के महंगे में ना सेनुर पहना दे रहे। या देखा, या चुप्पे से पहने ही। या लगा दे है। ओकरे बाद ना, अबे इनसे ना हम कोर्ट में मैरिज करब, ओकरे बाद मंदिर में करब। कोर्ट में मैरिज नाहीं होत, हाँ। कोर्ट मैरिज होत है। हाँ। गाड़ू। हमारे बारे में नाहीं सोचे? तोरे बारे में सोचे बाटी हम। का हुआ है? हम तोरे बारे में ही सोचे ही, तोहका जौन है ना तलाक दे के घर से निकाल देब। चली, तोहका तलाक ले ली, कोर्ट में चली? हे देखा, हाँ। हमका जौन है, नून रोटी दे देबा, खाए लेबै, जवन कहबा तवन करबै, लेकिन जौन है, हमें तलाक जिन दे। तलाक ना लेबू? नहीं, हम तलाक ना यहीं लागे लेबै। चला, तलाक देबै तहसील में, कोर्ट में। नहीं, हम कहा, जौन जौन कहबा, हम उहे उहे करब, जवन दे देबा, हम उहे नून रोटी खाए के रह लेबै। हाँ। लेकिन इनसे मन बा तो तू बियाह करे, इनका लायक रहा, लेकिन हम कतन जाबै। नून रोटी खा लेबू? हाँ, खा लेबै। कुल चीज तोका संतोष बा ना? हाँ, खा लेबै। और इहो ध्यान दे, तू बाद में ई ना कहू कि तू हमरे लगे वाला रहा, हम ना अपने नईकी मेहरारू के लगे वाला रहब। ठीक बाटे। ठीक है ने? ठीक बा। हाँ, अपन घरे में रहू, घरे काम धाम के खाना साना बनाए खियाऊ हमरे मेहरारू को, हम का। कम से कम हमार ना दू ठो लड़कियन के ख्याल करे होता है। लड़किया फड़किया छोड़ा, आज के सच्चा प्यार है हमारे इनकर ना, सच्चा प्यार है। ए, सच्चा प्यार वाले, पहले तू हमार हाथ छोड़ा, तोर लड़के वहाँ है? लड़के दो ठे। तू हमें ना बता रहे लड़के आए। कुल बता रहे तू। ना, लड़कियां ना बता रहे, तू ध्यान से ना सुने हो। नहीं, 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 गलत दो लड़कियां एक मेहरारू बताए रहे। नहीं, लेकिन वो लड़कियां हमरे लगे नहीं आई। तोरे लगे नहीं, लड़कियन के लगे, हाँ? एक बहिन रही, ओकर ख्याल करे होता, अबे ओकर बियाह शादी करे के नींद के बाद पढ़त लिखत ओकरे ऊपर कवन असर पड़े। हाँ, तो बियाह होए, सबको होए, समय से पहले भाग से ज्यादा कुछ होत नाहीं, अब ओतकाने में कौनो काम नाहीं होत। हे, सुनत हऊ, तोरे भौजी आई है नईकी, तनी आओ देख ले तो। हाँ, तो कैसे ना आई, आवै लाए रहन, एक लोटा पानी लियो तू, बरतू, चावल रख तू, लाते से मारी त अंदर घर में गिर प्रवेश करी। का हम जानत रहे हैं? हाँ। घर है जब जानते उनकी, इनसे जानते हमारे कैसे सेटिंग बा है। हाँ। इनका ना हम लगन में जाते रहे खाना बनवाई, वहीं खाना बनाई, खाना बनाई, अब इनहु अपन ना वहीं आए अपने दीदी खिए। तो हमें का बतावत है? इनसे हमारे धीरे धीरे सेटिंग होई है। सेटिंग होई गई, ये करे जात रहा, हम सोचे जाता है खाना बनाओ, चार पैसा कमाए जाता है ना, तो जवन है बोझ लइके आई हैं हमरे जिए के। रानी, एक काम करे जानता हूँ, हाँ। जा इनका अंदर ले जा, इनका खाना पानी खियावा जा। चला हमार हाथ पैर धुला जानू कि ना, हाँ। खाना तो खाई बरे। जा जौन जौन काम का करा, जा। देखा इनसे कैसे सही से रही हैं। सही से रही, इनकर ना पैर दबेबू तू, इनकर कपड़ा धोबू, इनकर लुगा पछरबू, इनका खाना देबू, इनका कुल काम करबू, ठीक बा? देखा, तोहार बात है, तोहार हम कुल करबे, इनका कहीं अपन करही, खाही, आराम से रही। देखा, अगर एनहु करबू, अगर इनकर ना करबू ना, हम तो इस तलाक ले लेब। अच्छा, ठीक बा, हम सबके करबे। नहीं, अगर ज्यादा दिक्कत हो, आज चली तो कोर्ट में चली आ जाई। नहीं, नहीं, हम नहीं चली कोर्ट में? नहीं, सबके करबे। कर लेबू ना? नहीं, हम सबके करब काम। कुल चीज कर लेबू ना? हाँ, कुल चीज करबे। कौनो दिक्कत ना हो तोका? नहीं, कौनो दिक्कत नहीं। अगर रच्चो दिक्कत तिल्ल पिल्ल करबू, हम चलब कोर्ट में, तोका तलाक दे देब। ठीक बा? नहीं, हम कुल काम कर लेबे। अगर रच्चो यार वार करबू, तुरंत तलाक हम देब। पेपर एकदम तैयार रखे ही। नहीं, हमें तलाक दे, हम रह लेबे। रच्चो होशियारी जिन चलाऊ। ठीक बात है। जा। लेकिन तू हमरे साथे चालाकी कइ गया। का गए? तू तो कहत रहा कि चलबे घरे, तुरंते तलाक लेब अपने मेहरारू से, लेकिन तू ये लेते ना बाटे। अरे, तो जानबू ना, मेहरारू जब कुल तैयार बा, माला नौकर की नाई रहे, कुल घरे काम धाम करे। चला, ठीक बा, हमको ऐसे भी नौकर के जरूरत रहा ना। हाँ, हमको तो कुछ करे के ना पड़े, समझा करा बात। ठीक बा। ठीक बा? जाती अंदर हम। हाँ, जा। चला। जा, चल आइए। हे, गठरी ले जा, गठरी। एके ले जा। दा। हाँ, जा। जा, मौज मारा। जा, मौज, थोड़ा आराम कर ले। No, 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 no. का है? हे भैया। हाँ, का रे? घरे में कुछ बाटे? का चाही? न नून बा, न दाल बाटे, न चावल बाटे, न कुछ बाटे, न गेहूं बाटे। और केकर लाइक बैठाया घरा में? मेहरारू हमार है, उसे हम बियाह के उड़ैया ही। बियाह करवैया, उसे थबड़स बाटे न, बियाह करवैया है। तो अच्छी ना, इतना बढ़िया बा, बताओ तो कानून हमका तू। हाँ, बड़ी निक है ना, कई भौजी ना ठीक रहन का? बहुत बेस्ट। देख, हमार जौन बाटे ना, पचही मेहरारू है, पुरानी मेहरारू, तो ओका हम हटाओ, ओका हम तलाक देवैया है। का करवैया है? हम ओका तलाक देब। का करे? हम अपने पुरानी मेहरारू तलाक देब, हम जौन नई मेहरारू लाई है, ओसे हम 2 दिन बाद ना कोर्ट मैरिज करब। का करे? केस का करे? हमका अच्छी लाग, ओसे हमका प्यार होइ गवा। ना, यो भौजी ना ठीक है इनका? ना, यो ना ठीक है इन। काहे ना ठीक है इनका, कमी बा? उनकर दांत पचहा बा। और तहार ऐसे खंभा सुरीरियस मुंह बा। ज्यादा ना बोला बेटी, ठीक है? हाँ, ज्यादा ना बोला, ठीक है? हाँ। सामान जा लेके आओ, ठीक है? घर में कुछ बा नहीं। ठीक, ज्यादा लेके आई थे। हाँ, लाइक बैठा ली ना अगले पगले के। पागल ना, बड़ी अच्छी बा, पहले उसे बात करा। बात ना, जैसे कुकुर चबाए दौड़त हिन। कुकुर चबाए दौड़त हिन, तोरे बात करे के सहूर ना ने। जब ढंग से केहू से बात करबू तो वो बात करे, जा तू। कहत है के हो, कहत है, तू के हो, तू के हो, ऐसे करते हैं नहीं। तो अच्छा रुक जा, हम जाते ही, अब बस सब्जी लेके आवत है, बनाई खियाओ, तब ओकर दिमाग सही होए। हाँ, जा लेके आवा, बड़ा निक बाटा है। हाँ, ठीक है। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी। का हो भौजी? जय राम। जय राम का हुआ? मतलब नमस्ते। हाँ, ठीक बा, नमस्ते। हम एक्खे तोसी बात कहे चाहत ही। कहा, कौन बात कहे चाहत हा? हमहू तो सुनै चाहत ही, लेकिन कहबा तब तो। हम तोहका बहुत ज्यादा पसंद करी थे, हम तोहका पटावे चाहत ही, तू हमसे पटबू? तू और हमें पटावे चाहत हा? हाँ। तू हमें बहुत निक लागत हू। इसी पड़ जाई। अच्छा, तू हमें बहुत निक लागत है। हाँ। बताई ना, हाँ। ई जोन तोहर मोछोर डढ़िया बा ना, हाँ। हाय, कितना जान मारत है। तुम्हें का बताई हम? सही में? है ना? हमार मोबाइल नंबर I है, ये फोन लगाओ, तब रात रात बात होए, ठीक बा? लेकिन ना, हाँ। हमार मोबाइल जोन है ना, हाँ। ओमे रिचार्ज खत्म बा। रिचार्ज खत्म बा? हाँ। अरे, ओकर टेंशन जिन ल तू, एक दाएं फोन लगा दे, ओकर बाद नंबरवा आ जाए। लगाओ, जब रिचार्ज हुए ना हमरे मोबाइल में तो। अरे, केहू के मांग लेहो ना, नंबर उम्बर केहू के। एक दिन खातिर दा ना। अरे, एका दे देब त कैसे हम बतियाब तोसी? चला ठीक बा, हम अपने बुढ़ऊ के मोबाइल से ना, हाँ। तुम्हें फोन करब राती कहीं 12 बजे। बुढ़ऊ ना जब राती कहीं 12 बजे ना चपहिया के लगे चला जात ही, तब हम तेरे लगे टूई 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 बजाऊ फोन। ठीक बा, और नंबर बताए दू हमें, ठीक बा? वही पर रिचार्ज कर देब हम। हाँ, नंबर आ तोका काने में बताई दी, नहीं मान ला कि दीवाल के भी कान होती, सुना। ठीक है? ठीक बा, ठीक बा। हाँ। ठीक, जाते ही हम। अच्छा, बाय। बाय। हाँ। ओ गॉड, हियाँ ना कौनो निबहुरन छोड़ता ही ना आए बाटन। एक नहलब दहला मारता है, तो एक नहलब चौला मार देता है। अब हम करी त करी, साला खाऊ कही समझ में ना आवता। बुढ़ौना के साथे रही कि जवन के साथे रही? वैसे पैसा सारन से हम ऐठे कहे चाहे जवन के साथे रही, लेकिन रहब दूनों के साथे। जात ही आराम से घरे में, एकर मोबाइल में नंबर सेव करब और टुई टुई बजाओ। चलत ही लगा देखी, चेक करी, मोबाइल वहीं के लगा बा, दूसरे के लगा बा। घंटिये जात बा। हेलो। हेलो। हाँ राजा। इतना बेसब्री से इंतजार करत रहू, एक्कै घंटी के फोन उठाए लेहू टप्प से तू। अरे, हमहू ना इंतजार करत रहे कि कब तोहार फोनवा आए और कब हम बतियाबै। अच्छा, एकर मतलब तोहूँ के सच्चा वाला प्यार होइ गया बा। धत पगला, हमें मुच्चा वाला प्यार होइ गया है। I love you. I love you too. Thank you यार। अच्छा, एक काम करे ना। हाँ, बोला। मिले के मन कहत बा तू अपने पछोरवा। पछोरवा जिन बोलावा, जानता है? हाँ। हमार पछोरवा बुढ़ऊ है ना, हाँ। आगे पीछे लखता और नजर गलती से पड़ गई ना तो जान ला, हमें ठोक ही दे। अरे, उनकरे ससुर का अँखिए देखाबे नाहीं करत तो का ठोक देइहीं? अरे, वो तो तोहरे ना अँखिए बरौनी बिन ले, इतना उन्हें दिखात है। अरे, कुछ नाहीं देखात, बतावत हो भाई, पाँच अंगुरी देखाए, सामने देख पउबे नाहीं करते ने, अब ने एकदम नजदीके सटउबू तब वो देखत है। अच्छा, वो कुछ छोड़ा, हाँ। तो हमारी याद नाहीं आवत, हम तो दिन भर सोए नाहीं, दिन रात नाहीं सोए। अरे, बेचैन है तोसे मिले खातिर, का बताई, एक कौनो जुगाड़ लगाओ मिले खातिर। अच्छा, चला ठीक है, तू ना कौनो बहाना से हमसे मिले बरे आवा। अगर जैसे हमार बुढ़ऊ जाने गए, तो तू कुछ बहाना मार देहा कि हम यही बरे आए रहे हैं। अरे, वो तो हमार भाई लागत हन, कौनो कौनो बहाना बताए देब, ओकर दिक्कत जिन ला, ठीक बा? आवा राजा, बेसब्री से इंतजार है। ठीक बा, तब आवत ही हम। हाँ, आवा। ठीक बा। No, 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 no. अरे बाप रे बाप, हमार जियरा ना धक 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 करता, कहूँ हमार बुढ़ौना पकड़ न लेई। अगर पकड़ ले ना तो हमार बलि चढ़ाई दे, लेकिन जब उनका हम बुलाए हैं मिले बरे तो जाए तो पड़बे करे, चाहे जीवन हो जाए। का रानी, आई हो? उठा, उठा, उठा। हाँ, बोला। आई गए तो कमार फोने फोन चापे, हाँ। अब काव करे, तू आवत रहू ना, एक घंटा से ही बैठ के इंतजार करत रहे हैं। इंतजार करत रहे, जानता हूँ, मोबाइल हमार ना, बुढ़ो के मोबाइल है, वही के हम सिम लगाए बाटी। ठीक बा, एक काम करे, चलो दोनों जने भाग चली। हाँ यार, चला, वैसे भी ना हमें उ बुढ़ो के साथे ना रहे का, वैसे नदीगाड़ू हमें पसंद ना बाटेन, न 1 रुपये कमाता है, न धमाता है, न अपने मेहरारू तलाक देता है, तो हम काव देख के रही। ऐसी अच्छा ना तोरे साथे भाग चली, और तू तो जो ना है, अबे तोहर शादी बियाह भवा ना बा। कुछ ना है बाबा। हाँ, तोसी ना हमें सारा सुख मिले, पैसा से कौड़ी से, हर चीज से। अरे सब कुछ बा, और रही बात वो तोहरे बुढ़वा के, और सवा बियाह कर ले, दो ठो ओकरे लड़कियों भा, तू ओकरे लाई आई है, वो है। वही तो, छोड़ा उ कुल, चला। चला, एक काम कर, भाग चला, चला इधर ही चला, जल्दी जल्दी भाग चला, भाई को देख ले। No, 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 no. गए दुकानी पे, कौनो सामाने नहीं मिले, मेन चीज पैसा लगे रहत ना, तो के उधार दे, कौनो उधार सुधार सामान देते नहीं आए हैं। अब काव करी, आज ऐसे नून पानी पी के रहा जाए। बिट्टी रे, ए बिट्टी, आव तो, यहाँ आव। हाँ, का हुआ है? एक काम कर, जा अपने नइकी भौजी के ना बुला के चले जाए तो। हाँ, ठीक बा, बोला के लेके आवत है। तार मुँह जर गया बा, गूंग हो गया तू। सोवत हो यहाँ, तुरंत बोला के ला उनका। हाँ। बोला के ला, देखी तो ओकरे बाद ना। काव करी, घरे में दू दू मेहरारू लग बैठाई दे बाटी, और घरे में एक दाना नाई बे, और कोनो उधार दे ही ने, अब काव करी? अब चलब लेबराना मजदूरी है, करब कतहूँ, कुछ तो मिले, दुई पैसे। का बरे के साथ हाँफत है? भैया। हाँ। भैया हो। का बा, बोल। अरे नवकी भौजी ना बटबे ना किन घरा में, न कतहु होई, न खेते, न बारी, कतहु ना बाटिन। का बात करता है? अगुआरे पिछुआरे कतहु ना बाटिन नवकी भौजी। सही से देख घर में। हमार आँखी फूट गई, का देख के आवत ही? भाग त ना आई गई? लागत बाटे, और लेके आवत दो तीन तीन मेहरारू राखा। ए भगवान, काव करी, कहाँ गई होए भाग के? हम ऐसी खूब प्यार करत रहे, सोचे हमरे घरे आए, हमार का होते सेवा पानी करे, हमार घर संभारे, भाग गई। ओए, टकलाहू है। हाँ। और भौजी रही नो ना ठीक रही ने, भौजी त ना गई इनका तो, भौजी तो एकदम अच्छे से बाटे ने, और भगा के लेके आवा और कोर्ट मैरिज करे भैया, तोहर तो मोहरा ना चेंज कर दे मार के। का कही, हमार बल्कि पुरनकिन मेहरारू ठीक बा, नई मेहरारू ना ठीक है, उनका भगा के लाए, माई भाग गई। हम भौजी के बोलावत है। ए भौजी, अरे हियाँ आवा तो देख ले इनकर करतूत, देखा। टकलाहू नहीं तो एकदम बहि गया है ने। का भे बिट्टी, का भवा? हे? केस रोवत है, का भा? नइकी मेहरारू हमार भाग गई। हाँ ले। हे देखा, तोहका एक साफ बात बताई, हाँ। भागई वाली ने केहू के संगे टिकी नहीं आ सकतीन। आज तोहरे संगे भागिन, काल दूसरे के संगे भागिन, फिर उनकरे संगे भागिन, वो ऐसे भागत है, उनका और जिंदगी का, और पड़ी का? रहत है। अपने माई बाप के छोड़ देन, तू के होत है? हाँ। सही कहा, तो हमारा आज जानता हूँ, आँख खुली हमार, हम आज के बाद ना हम बिल्कुल लड़की उड़की के चक्कर में पड़बे नहीं करब। हमार जौन है, तुहिन सब कुछ हो। अच्छा, हे भैया, हे, हाँ। तारा की फुटी उटी रही का, आज एकदम ठीक होइ गए? नहीं, हम ना ओकरे प्यार में ना अंधा होइ गए रहे, हम सोचे उ छोड़ के भागे ना। रानी जानता हूँ, हाँ। आज के बाद तोका हम कुछ ना डांटब बोलब, आज से ना जौन हूँ हमार अब ओरिजिनल मेहरारू तुहिन हो। ठीक बाटे। हाँ। हम तो कहिए से मनता ही है, इतना कुल किहे हम कुछ को तोहे बोले हैं? नहीं, नहीं, बिल्कुल, तू जानता हो, तू बहुत सही हो, अपनी सही, तू गलत नहीं हो। ऐसे कौनो मेहरारू न पउबा, ठीक है? तू जा रानी, जानता हो, जा आराम करा, आज के बाद तोका हम डांटब उटब न। चला ठीक है, खाना वाना खाए लायक जौन हाँ, तू जा, अब हमार थोड़ा दिल लगे ना क्या, तो बाद में खाए लेब, जब हमार मन कहे तो। अरे, तो ओकरे टेंशन में जिन रहा है। ना, अरे भाई, हम खाब, तू जा। ओकरे टेंशन में रहबे तो और कैसे काम धंधा चले? हे राम। रानी, तू जा। हे भैया, हे, इतना ज्यादा टेंशन जे ले लिया कि भगवान के लगे टैं बोल जाया। No, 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 no.